एतनी जोर गर्मी लागत है मोर बहिनी कि हम का बताइ दिया, एक टांग घरे से आके बाहिरे बैठी यही। गरम से जान लिया जीव सन पातत रहा घर मा। ये मना कहा कहाँ का चली जाई, कौने नदी किनारे कुआँ मा, कुआँ मा कूद पड़ के जियरा ठंडाइ जाए। दिन त नैहरे में आई, तै दिन त जान लिया कि जियरा का आनंद है। आ जौने दिन ससुरे जाब हुआँ त हम कहत है, मारे अंधोरी पाका पेटकी के सरी जाबे, तनी गर्मी हुआँ लागत है। नान भरे का घर बा कोलिया मा, और ना हवा लागे ना बयार लागे का। अरे माई पता नहीं का देख के का आई लइ गई, पता नहीं कौन धुर बिच्छे खिया। घर दुआर ना देखिन के कुछ बाय कि ना, ना तो उनके पंखा बाय, ना तो उनके कूलर बाटे कि लाइट वाइट आई जात, खींचा लगा के पहुँच जाए, जीव आनंद होइ जाए, हवा बयार लाग जाए देही मा। तो बियाह किही तो दिही कि लावा बियाहे में दइ दिया काठी कूलर उलर पंखा वंखा, कुछ ना दिही कि लावा दइ दी। जोर गुस्सा लागत कबो कबो कि हम काउ बताइ दिया नहीं तो। तो ये मना कहत है कि जौन हमार भौजी पाए बाटी बियाह में कूलरवा फ्रिजिया, दुइनो मांग ली नियगे में कह दी हमें दिया, मैं कुछ देहे ना रहू बियाहे में, हमहू के दिया कूलर फ्रिज चाहे खरीद के दिया, चाहे जौन भैया पाए हैं बियाहे में यही के दइ दिया, है नहीं तो। जा बाबू नहीं अपने ससुरे में ठंडा ठंडा पानी पिए के पाउब, ठंडी ठंडी हवा पाउब खाए के, पहुन के सो बढ़िया टांग फैलाए के, नहीं तो मारे गाँव के हम चुर जाई थी गर्मी में घरे में। जाई ता पहले अपनी माई के फुसलियउ, त माई से वही लागे भौजी के फुसलियउ, तबे तो मिले कूलरवा। जाई अपनी माई से पहले कही कि हे माई, हमारी गर्मी आएगा, कूलर और फ्रिज दिया, चाहे जैसे दिया, मरे मारे गरम के लागत रहाई से ना होता है वह घर में। तो का पता हमार माई पसीझिन जाए, दइन दिए कूलरवा फ्रिजिया, ना दई है तो खरीद के दई है, नहीं तो भाई भैया पाए ना है अपने बियाह में, उहे वाला का पता दइ दिए। हमार माई अपना से कुछु न कहिए बच्चिया के लेहे जा, जब तक मांगब ना तब तक कुछु कहिए ना बहिनी। और जाब अपने ससुरे तो हमार बूढ़ा, हमार जेठनिया सब हमसे पूछिए, तोरे भैया के बियाह रहा, का पायु गए रहो नैहरवा में, का पायु, सब पूछिए, दौड़िए देखा कि काउ लाई है नैहरवा से बहिनी। जब कुछु लाई न गए रहा तो काउ देखाओ अपने सास नंद का, देउरा न जेठान का। ऐसे बहिनी मांगे रहबे, लइके गए रहबे तो देखाइ देब कि हे पाइन बहिनी अपने भैया के बियाह में, हमारे अम्मा यही दिही नेगे में, और काउ दिए, का केहू अपन घर दुआर दे, अपना कम दिही हमारे अम्मा, ऐसे देखाइ दिए बहिनी, और ना पाए रहब तो काउ देखौबे, है नाही तो। नहीं पहले अपने अम्मा से पूछी, हमार अम्मा दई है, अम्मा से बतिया बने, तो नहीं तो भौजी से मांगब तो भौजी तो इनकारे कइ दई है, हमें पक्का पता है, भौजी तो ना दई है, तो नहीं अम्मा से पूछी चाही जौन दइ दिए। अरे बनवारी के माई है, कहत ही ना, गोरुअन का खोल दे, तू चल, तू चराए लावा जात गइया नहीं के, पानी तानी पियाए लावा जात बेटौना में से। गोरुअन का तू तो खोलबे ना कर, तू बहिनी बांधिन के खवावत हूँ। हम कहन जाई देखी तो बनवारी के माई गोरुअन खोली है, अगर खोलत होती चलते चराए लावा जात दू जनी। बहिनी ढेर दिन होइगा मुलाकात ना भई रही, चल तू किंचा घूम टहरी आवा जात गइया नहीं के। अरे बहिनी चुंगला का बताई तुसे, गोरुआ तो हमार बा बांधे आई खात, हमार बेटौना दइ दिस कोयर वेर, सब खात हैं। अब बहिनी बड़ी टहली आ घर हमारे, जनतू ना है बहिनी तू। अब कार करी कि चली हम जौन है गोरू चराई, यही से हम गोरू बछरू खोली तना है, जानती है। ए जा बिलानू बनवारी के माई, पतुआ हाय गे तब तू का तनी टहल रात छुट्टी ना पाऊ तू। अब तो तहार पतोहिया हइये बा, बनाए खवाए, मांजे सहिते घर टहलियत करबे करे। कवन हुआ अब चूल्हा में तुहे मुड़ डारे के बा, कहूँ से उबू तो। पहिले रहा कहूँ से आवत रहे चूल्हा के दौड़त रहू, खाना बनावे के बा। अब तो छुट्टी पाए गा खाना से, तबो ना तहार मन कहत कहूँ घर से बहिरे निक से का। अरे तो बहिनी पतोहिया आइ गए तो का करी, सारा भार वही पतोहिया के मुड़वा डाइ दी। अब वही देखत या गर्मी आइ गई, अब लकड़ी कंडा न तोड़ के धरब, 2 महीना के बाद बरसात ही आइ गई। बरसात में का लगाए हमार पतुआ, लकड़ी कंडा कुछ छाहे धइली, गोहूँ सोहूँ कुछ धोइली, सब 2, 4, 6 महीना गिरस्ती बना के धइ दी, तब तो हमार पतोहिया बनाए के दे, नहीं तो काउ बनाए बतावा। अबहीं नई नौसरी आए, आई बा आन के घरे के दारा है, एतना भाई ओकरे समझ में ना आउ गटे कुछु, जवन हम कई डारब ओका भाई उ ना कई पाए, जानती है। तो ऐसे बहिनी अबहीं हम कहूँ जाब ना गोरू बछरू खोले, भाई घर के टहल बहुत ही है, सब टार डोला ली, धई उठा ली छाए, तो वही लागे निछक्का होइ जाब तो गोरू चराऊ, जानती है चुंगला। हाँ, अगला तोहार मन कहत हो जा बहिनी चराए आवा, हम जाब ना। अरे तो बहिनी बनवारी के माई, सब तू ही कई डरबू, तो पतोहिया का करे ताई लाई बाटू बहिनी? लाई के दुआरे पर धई दिया, मजे मजे बताई दिया, अपन तूर तूर धरी है, गोहूँ सोहूँ कह दिया करे, धोई डारा करे। जवन तू अपन नहीं जुटी रहा तू करे के ताई, उनका कुछ करउबू ना तो बहिने तैसे तो जवन आयु होई जाई है अपने मन के। अब बहिने मुड़वा चढ़ा लेबू तो बदिया पछताबू, जानती है बनवारी के माई। भाई खपड़ी पर ना चढ़ावा की तो। घर से बहिरे कुल देखाई दिया, अपन कह दिया करे, कहिया करी है, काहे के ताई लाई बाटू, जौन है सब जो तू ही करबू तो। बहिनी, तोहरे के हमसे ना बने, जानती है चुंगला हो। आ हम ई सब ना आवते, हमार पतोह है, जब हमार मन कहे तब देखाई देबे। अब आई काल है आई, डोला परते न उतरी, चली हमसे बहिरे बहिरे टहल करवे, तू ही तो असमान आई हो। जानती है, अब आई हम 2-4 साल घर से बहिरे अपने पतोह का निकराइन न देबे। जानिउ, हमार चले तो। अबहीं तो हम ऐसे जवान टनटन अही, सब कइ डारब बहिरे के टहल। हमें बनाए के खवावे हमार पतोहिया बस, और का करे के बाय? बतावती हैं, जवान है, सब देखाई दे अपन करे। जा बहिनी, तू अपनी पतोह से करावा, हमें ना करावा, जानती है। एतरा हमार बनवारी बेटा बाटे, हम बाटेन, दू जने माई पूत मिलके सारी टहल कइ डारे बहिरे के। पतोह का जरूरत है निकारे का? जाए अपन तू करावा अपनी पतोह से खेती बारी, गेहूं सोहूं कटावा, धान सान। तो भाई हमरे से पहिले आई, कटावा। और का, हमार तो करत ही, हमें कुछ ना करे परत, हमें बतवाइन जाए पर, हमार तो अपने करे लाग, जानती है जो बनवारी के माई। हमें कौनो टेंशन ना, हमार पतोह सब उछाही लिया है, दौड़ दौड़ कई डारत ही। तोहरी ना हम कबो पर्दा के हम ना राखेन कि का बताई, 24 घंटा हम पर्दा में राखी अपने पतोहन का। हम तो कहेन बच्ची हो, ई सब तोहरा आय, अपन समारा से जा खा बनावा, हमसे मतलब ना है नहीं अब। तब से हमार पतोह सब अपन करे लागी, तोहरी ना ना रखी हम अपने पतोहन का पर्दा के अंदर। भले बाय बहिनी, तुहे करवाइन का चाही, तू अपने करावा, बस हमें न सिखावा। हमें समय आई हमार, तो हमहू अपने के जौन है सिखाई देबै, बहिरे निकाल देबै। लेकिन अबहीं हमार पतवा दुइयो महीना ना बा बियाह भई, 10 दिन ना भवा, चली हम बहिरे बहिरे टहल करबै अपने पतोहू से, ई ना हो सकत, जानती है? ये माई, माई रे। का हुआ रूपा बिटिया? का हुआ, बलावती है बच्ची हमका तू? अरे माई है, कहत ही तोरे दामाद जी तोरे लगा फोनवा केहे रहे कि नाय? सुनित है आवत है हमका लई जाए। जनी बिटिया, हमरे लगा तो नाय केहे रहे, नहीं बनवारी बेटा के लगे केहे रहे होइहैं। अब मोबाइलिया कहाँ बा हमरे लगा? तार भैया आइए ना, ना घरे। सुबेरन का निकसा है भाई, अउबे ना भाई। उन्हीं के लगे फोन केहे रहे होइहैं। आवत होइहैं का जानी, हम ना जानी बच्ची। हाँ अम्मा भाई, हमसे फोन करके बतावत हैं, कहत हैं कि हम आवत हैं, आने तैयार रहा। अब का करी बतावा? का करबू बिटिया, जब आवत हैं तो जा तैयार होइ जा। अब ना जाबू गवैया रिसिया के चला जाइए, तो लऊ जाए नहीं है तू का। ऐसे जा तैयार होइ जा, हमें वही लागे हम पठाई दिए। जानी बच्ची। ए अम्मा, चाहे रिसियाई जाए और चाहे कुहाई जाए, जानती है, गर्मी के सीजन चलती है, गर्मी में हम जाब आब ना। न जानी कौने घरे बियाह कई दू लई जाए के हमार, वही कोठरी में, वही में बैठे बैठे रात रात हमरे जान लिया अंधुअरी होई जात ही, पाका फुंसी होई जात ही। ना उनके घरे एक ठी पंखा बाय, ना उनके घरे एक ठी कूलर बाटे, कुछ बाय नाही। हम जाब आब ना, जानती है अम्मा, ये गर्मी में। है नाही तो। बिटिया का करबू, अब जवन किस्मत में रहा तवन पायु। अब आवत हन गवैया, जा चली जा। जाग तो हइये बा, का हुआ हियाँ कई दिन रहबू, कई दिन तोहार बीते। बच्ची, अब तोहार भौजी आई गई, अब कौनो हमें टेंशन ना है ना। अब हमें खाना बनाए खउबे करिए, अब बहिरे के टहल हम सब कई डारब। ओ बच्ची, जा चली जा अपने घरे तू। यह बहिनी, पतोहू के उते बनवारी के माई के पियवर बदली गए। दहेज पाई गई ना, बियाहे में ढेर ले। यही से बनवारी के माई के जौन है, धरती पर गोड़ा नाई ना। कैसे बोलत हैं? बिटिया कहत हैं, "जा चली जा, तो तोहार भौजी आइन गए बाटी।" यस, यहाँ दहेज पाई के अखिया पलटी के। बहिनी, हमें का करे के बा? का हुआ हमें दई दई हैं? हमें ना दई दई हैं, बतिया कहत ही जानती है। ए अम्मा, जाब त लेकिन एक शर्त पे जाबे, जब कहती नहीं यहाँ तो जानती है कि नाय? आज तक हमें कुछ देहे नाय ना, आज पहली बार तुसे मांगब, जानती है अम्मा? बियाह हम तू कुछ ना दी हो, झूरे झार हमार बियाह कर दी हो। अब आज हम मांगब, अगर ना दी हो तो हम ना जाब ससुरी। हाँ, कि तब दी हो, जाए लागब तो हम। आइन के बिटिया मांगती है, देखी बहिनी सुन ली तो वही लागे जाई। काव दिया थी अपनी बिटिया का, देहिया इनकी पतैया से अगिया लगाई दी। दो जनी में होई जाए झगड़ा मुड़ फुटावल, है नहीं तो। तो बिटिया बतउबू तो का वा लेबू, तू बतावा का लेबू? जौन लिए को बतावा हम दई दी। हाँ, तुहे बियाहे में ना दे रहन, अब दई दी, बताओ। तब हमरे लगे पैसा कौड़ी ना रहा, बतावा अब दई दी चली। तुहे खरीद के दई दी। हाँ, नहीं तो। अम्मा चाहे खरीद के दई दिया, चाहे जौन तोरे घर आवा बा उहे दई दिया, हमसे मतलब नाई ना। मुला हमें दिया जरूर। तो बिटिया का नौनो तो बाय कुछ, कौन चीज आए दई दी, का हमरे घर आवा बाय? तोरे भौजी के बियाह में आवा बाय? बताओ का बाय I लइके आई बाटी, हम ओका देवाई देब हमसे। देइहे कहे ना। ए अम्मा, जवन भौजी कुलरवा फ्रिजिया लाई बाटे पर नैहरवा से, उहे हमें दे काहे नाई दे तू? या तो वही के दे दे तू, या तो हमें चल तू खरीद दे तू। नावा हमारी ताई, आ हम बिना कूलर फ्रिज के जाब ना भाई। हमरे घरे बहुत जोर गर्मी लागत है। कोठरी में, ओमा कोलिया में घर बाटे, ना न भरेगा, ना ओमा हवा लागेगा, ना बयार। हम कूलर और फ्रिज लेके जाब कि जहिया ठंडा ठंडा पानी पी और ठंडी ठंडी हवा खाई, नहीं तो हम जाब ना, एका जान लिहो। अब भाई का बियाह भा बा, भौजाई आई बा, हमरी ताई चल के कूलर और फ्रिज लाई दिया, और नहीं तो उहै दई दिया। अही रे मोरी मैया, पतोहू के बियाहे के कूलर और फ्रिज के मांग होतिया है बहिनी। चला सुने जाई ऐसे बस, देखी तो केका फ्रिजिया कूलरवा दिया थी, खरीद के दिया थी, पतोहिया वाला दिया थी। ए बिटिया, मांगियो तो बहुत बेकार चीज, लेकिन काव बताई तुमसे हम, पैसा हमरे लगे ना है न ज्यादा। अब कूलर फ्रिज का हुआ 2 रुपया में ना मिले, 2-4 हजार में ना मिले, 10 हजार के धइ लिया कूलरवे त, और 20 हजार के फ्रिजिया धइ लिया। जानती है बिटिया, इतना महंग रुपया कहाँ पाउब हम? और चला देखी तोहार भौजी दइहें अपने बियाहवा के, अगर दियत हुए तो वही के लइके चली जा, 2 महीना के बाद उनकी ताई नई खरीद देबे कूलरवा फ्रिजिया। जानती है बच्ची? वही तो कहत ही रे माई, हम जानत रहन तू देबू ना, तोहार उतना बड़ा जियरा ही नहीं ना हमरी ताई कि हमें तू दे देबू उतना बड़ा सामान उठाई के। जानती है माई, अब ससुरे में जाब तो हमार सास ननद देउराना जेठाना पूछिहैं कि बियाह रहा का पायू, अउ नहीं पाए रहा बियाह में तो कहब ना कि हाँ हमार महतरिया भयवा पतोहिया देहे बा भयवा भौजैया अपने बियाहवा में। तोरे दिए के नेतिया ही नहीं ना, का देबू तू हमका? अच्छा चला ठीक बा, गुस्सा ना बच्ची, चला तोरे भौजी से कहि के देवाई देबे, चला। चला दे देंगे हमार तो दुलहिन, वैसा ना है ना, उनके बहुत बड़ा दिल बाटे, वो देंगे जरूर। चला हमार बात ना करिहैं ना, का तोरे भौजी से काखा कही तो? अरे मैं जाई बहिनिन के पतोहिया के सिखाए दी, है नहीं तो कहि दी कि अपनी नंद का दिहू ना कूलर फ्रिज, तोहार बूढ़ा बड़ी रुपया बचावत ही, रुपया धरे बाटी, लेकिन बिटिया का ताई तोहार कूलर फ्रिज उठा के दिए जात बाटी। अब दई देबू त पउबू ना, का जान लिहू। वो जौन कहत उतना करती ना, उनका थम बाई परे यही। हमार देउराना जेठाना के बात ही है, तू का जान, जतना हम जानब उतना 4 दिन का आई तू ना जानबू। जाई इनकी पतोह को जा सिखाए आई बस झट से, जब तक आवे ये माई बिटिया घर का, है नहीं तो। अच्छा ये बनवारी की माई, हम तो भाई जात ही घरे, अब अपन माई बिटिया बतला, चली हमें बड़ी टहलिया है, जानू? नहीं जा बहिनी, जा, हम तो माई बिटिया बतलाते नहीं, जा, तोका जौन करे कोई करा। का बोले बहिनी, बेचारी अपने नैहर में पाए बा, वो को उठाए के दे दिए। ये बिटिया के देवैया है तो खरीद के ना दे सकती, बड़ी होशियार है बूढ़ंचौ, पतोहू के चीज बरन उठाए के देइहैं, ई हाल यह है। रहा बनवारी के माई, घबरा ना, हमार चले जवन तोरे घर में फूट न डारब, वो फूट न डारब कि डारे कि नहीं, बहुत तू तान होई के चलती है जवन, चिंता ना करा। चला ठीक है बिटिया, चला तू अपन कपड़ा लत्ता धरा, उठा चौपड़ तो चौपड़, सब तैयार हुआ, मूड़ सूड़ बांधा, हम गोरू के पानी पिया दी तो फिर वही लागे झट से आई। तो गठरी मठरी बांध के तैयार करी और दुलहिन से कह दी दे दिए, उनकी ताई 1 महीना के बाद हम खरीद देबे, पैसा वैसा हमरे लगे होई जाए तो। जानती है बिटिया? ठीक है अम्मा, तू आवा, फिर हम चलते तैयार होबे। अच्छा बिटिया, तू चला, हम आवत ही जल्दी से। अरे वो बनवारी के माई, बनवारी के माई, अरे यहाँ बहिनी। करबै ना करती है पतोहिया, पता नहीं कहाँ बैठी बा, जल्दी से ओका बताई दी तो ही लागे हम चली जाई तो। अरे ओ दुलहिनिया, दुलहिनिया, अरे केहू बाय बहिनी? का बाय अम्मा, गोहरावत बाटू? हाँ बहिनी, सोत रहू का बच्ची? चला भला नहीं करता बायू, हम तो कहन केहू हइये नहीं ना, का जानी का। हाँ अम्मा, सोवत रहन, तू गोहराऊ तो वहाँ दौड़ के आवत है उठ के कमरवा में रहने। बाबा ना का बच्ची, तोरे घरा? कहाँ गई तोरे बूढ़ा हरे? नाही अम्मा, हमरे घर त केहू नाही बा, बतावा का है? कौनो काम बा का? हमरे अम्मा पता नहीं कहाँ चली गया है। ठीक बा बच्ची, केहू नाई बा, कौनो बात नाई बा, एक ठी काम से आए ने। बतावा अम्मा, कवन काम से आई हो? अरे बच्ची, है कहत ही ना कि वो जौन तोहरे नंदियऊ बाटी, जानती है, हमार यकीन मानियो त जौन है अपनी नंदियऊ के अपने बियाहे के कूलर और फ्रिज ना दिहियो, वही तोहरे कूलरे फ्रिज पर उनके नजर गड़ी बाय। आ नाही त तोहरे बूढ़ा कब्बे बलाए के लइके अइहैं, तोहार कूलर फ्रिज तोहार बूढ़ा देवाए दइहैं नंदियऊ को तोहरी। जानती है बच्ची, और दिए दिहियो ना अपनी बूढ़ा से, नहीं तोहार बूढ़ा बड़ी चुहुट्टी नहीं है, खरीदिहैं ना, जानो कहत रही ही कि देवाए देबे, बाद में एक आध महीना में खरीद देबे पतोहिया के ताई अपनी, वह पतोहिया वाला बिटिया का दे देबे, और दिहियो ना बहिनी। चीज पाए बाटू अपने नैहरे वाला कुछ दिहियो ना, जवन दिए को अपन खरीद के दिए, जानती है दुलहिन। तू कहाँ सुनी हू अम्मा? के कहत रहा तुमसे? हमार बूढ़ा देवैया है तो दे दिए बिट्टी के, हमरे तो एक ठवर ना दिए हैं। चला कौनो बात नाई ना, हमरी ता खरीद दे, कह दे अपने उनसे बनवारी जी से तो लाए दे, ले जा बिट्टी हमार, कौन दिक्कत ये है? ए बच्ची, यह तो तोरे भोलेपन के फायदा उठावत हैं तहार बूढ़ा। अबहीं तो बहुत तुहे मियाँ मियाँ करती हैं, वह नियादिया कहवतिया कहे, उनका तो जनतू ना है। कहा नाई ना, पहिले सोनवा त पितरी, त मनई मन उतरी। पहिले सोनवा बनइहैं, ओके बाद रुपवा बना देइहैं, ओके बाद पितरिन कइ देइहैं तुहका। त मनई मन मा उतार देइहैं हो बच्ची। वही बहुत तुहका मोहात छोहात बाटी, मूड़े चढ़ाई बाटी। आ कुछ दिन मा ऐसे उतार देइहैं ना कि तुहें आपन दुश्मन बनाइ देइहैं। ऐसे ना जाना, अपनी बूढ़ा से, अपनी ननदियौ से तो एकदम होशियार रहिउ। हमार कहा मानू नहीं, एक दिन ई बतिया तोहरे आगे आए तो सोचबू कि हाँ, बुढ़िया कौनो बात हमसे कहि के गई रही। जानती है दुलहिन, आ कुछ दिहू ना अपनी बूढ़ा का। ठीक है बहिनी, हम जात ही अपने घरे, नहीं तोहार बूढ़ा अइहैं तो कहिहैं हमारे सिखावे आई रही पतोहू का। हम जात ही, चली जाबे, अपन जौन तोरे समझ में आए तौन कहिउ, किहिउ, करिउ, हम जानी त नाय, इतना तुमसे बताए देन, तुम्हें चेतावनी दे देन बस, और हम कुछ जानी त वानी त नाय। का ये भैया बहिनी हरौ, ई बुढ़िया जौन बतिया कही सही कहिसि का? दी फ्रिजिया अपनी नंदिया का कूलरवा कि न दी? तनिका कमेंटवा कई के बतावत त जाया। कहा तो दई दी, न कहा तो न दी। बियाहवा का पनी हमरे नंदिया जाना बूढ़ा से मांगत रही ही। अब बुढ़िया तो रोक के जात बा, कहीं हमार बूढ़ा ठीक ही है कि खराब ही है? हमें खरीद के दइहैं कूलरवा फ्रिजिया कि नहीं तो मरिया यही गर्मिया में। पनियो न पिए पाई ठंडा, हवाइयो न पाई खाए का। एक तो हमार मम्मी पापा देहे बाटे हमका बियाहे में कूलर और फ्रिज हमका। तो हमरे समझ में आवत आवत नाई बा। आ तनिका तुही सबही बताई दिया जाता। का करी, जवन ननदियो हमरे कूलरवा फ्रिजिया मांगत ही बियाहवा का, भैया बहिनी हरो, दई दी कि ना दी? हमरा तो इच्छा ना कहत बा अंदरवा से कि दई दी अपने बियाहवा कूलरवा फ्रिजिया। मुला बूढ़ा का बहिन नाई नोसर यही नाहू ना कह सकित कि हे अम्मा ना दिया, दिए लगिहैं तो हथवा पकड़ लियब तो कहिहैं कि हमार पतोहिया बहिने से हथवा पकड़े लाग बहिनी हरो। सोचत ही, बड़े ओहमा पड़ गए ही चक्कर में, का बताई, का ना बताई, ना गुड़ भरी हंसिया लीलत बनत है, ना उगीलत बनत है। एक चिंता में होई गए हम। ए भौजी, भौजी हो। का बा बिट्टी, काहे बहुत परेशान ही है? का भवा? ए भौजी, परेशान नाहीं ना, हम जात ही अपने घरे, हमार तैयारी कर दिया कि जौने हम चली जाई। अब कहाँ गई हमरे गेदहरिये? बिटिया बेटौना हमार दुइनो कहाँ गई? तैयार कर दिया तू, हम चली तैयार हो जाई त। अब अम्मा अब्बा आवत हैं गोरन का कोयर वेर डाई के, कहीं चला बच्ची तब तक तैयार हुआ। चला ठीक है बिट्टी, फिर जा, चली जा, तैयार वैयार हो जा। और का बताई, और तो हम तो कहते हैं रहते दुइ चार रोज और, मुला तू चली जाती है तो जा भाई, अब का बताई, बिना हमरे रोके थोड़ा मनबू। अब जब तो नंदुआई आवत है लई जाए तो जा, चली जा भाई। भौजी जाई, चली जाई, लड़कन का नाव वाव लिखावे के बाद। अब रोकत ना न, का करी, कहेन त रहा दिया, दुइ चार रोज और रही, कहत है नाही चलो, आवत है लई जाए, कहीं तैयार रही, रुकब ना हम ज्यादा देरी। अच्छा चला फिर ठीक है बिट्टी, तहार तैयारी चला बनाए दी, हम कपड़ा वपड़ा पैक करवा दी, तो लागे चली जा। अरे ओ रूपा बिटिया, रूपा बिटिया, अरे तैयार भयू बच्ची? हाँ अम्मा, तैयार होइ गएन सब धाई उठाए के। काव काव दिही तहार भौजी बच्ची, काव काव धरियो? कुछ देबो भई कि ना दिही तहार भौजी? झूरे झार पठवाती हैं तुहका। अम्मा, हमें बेका ना जाइत, काव दिही, काव ना दिही, जौन दिही तौन दिही, लेकिन हम जौन तुहसे मांगे ही वका हमका देबू कि ना देबू, इतना बताइ दिया बस। हाँ, ठीक है बिटिया, अब तोरे भौजी से बला के पूछत ही, दइहे कि ना दइहे बियाह वाला अपने कूलर फ्रिजिया। अगर ना दइहे, तो तू का चला, हम 10 दिन बाद तोरे भैया के हाथे पैसा भेजवा दियब, जाऊ खरीद लिहू। और नहीं तोहर वाला दई दी, उनका वाला दई दी, लेहे जा, उनके 10-15 दिन में उनकी तान खरीद दियब नवा। का अम्मा, फिर पूछा भौजी दइहे हमका कि ना दइहे? ए अम्मा, बिट्टी का हम सब कुछ तैयारी कर देन, बिट्टी जाती है अपने घरे। पवाली दे दे, एक ठी बाल्टी दे दे, दू ठो थरिया, गिलास, कटोरिया, चिम्मच दे दे यही। और का दी अम्मा? इतना सामान बिट्टी के दे दे यही। तू का जवन और दिया कोई अपन दे लाई दिया। का बिट्टी झूरे झाड़ गई है अपने ससुरे? हाँ, ठीक है दुलहिन, बहुत अच्छा त किहियो, इतना कुल दे दे बाटू हमारी बिटिया का। ये दुलहिन, ये काम है और कर दिया तू हमारी बच्ची के ताई, तो बढ़िया रहत है, जानती है? कौन काम आए अम्मा, बतावा, का कह दी तोरी बच्ची के ताई? हम तो ना जानी तो। ए दुलहिन, इहे कहत ही ना, जवन फ्रिजिया कूलरवा बियाह में पाए बाटू ना, वह हमार बिट्टी मांगत ही है। और दे दे तू, कहा मन तू तो हमार, तोरी ताई खरीद दे बदिया में। हमार बिट्टी जाती अपने ससुरे, भाई हमरे लगे पैसा नाहीं ना, और दे दे तू, 10-15 दिन में हमार भैया बनवारी जो कमइहे, तोरी ताई खरीद देबे। ए भगवान, ई कावा बुढ़िया मांगै लागब। हम तो जानत रहन कि ना मांगी है, लेकिन लागत है दिया इनका पड़ जाए। बुढ़िया काई झूठे कहत रही कि फुरे कहत रही, मरे समझ में कुछ आवत ना, हमार तो मने नहीं कहता है दई दी। है नहीं तो, अब तो बनवारी जी नहीं ना, अब दइ दी अपने मन के, तो ये कहिहैं कि जैसे अपने मन के दिहू, वैसे जा खरीदा, हम का करी? कुछ समझ में आवत ना, बुढ़िया कहा करी, मनसेधू कहा करी, है नहीं तो। का सोचत या बहिनी, देबू कि ना देबू हमरे बिट्टी का कूलरवा फ्रिजिया? दइ काहे ना देतू? का बताई अम्मा, मांगत त बाटू बहुत बेकार चीज। मुला जब मांगत या त लिया लइ जा, जब मन कहे तोहार दइ दू, ना मन कहे त नाही सही। हाँ, नाही त जब तोहका हमरे बियाहवे के दिए के बा, अरे, जे देन का बा खरीद के दिया, का हमरे बियाहवे वाला तोहका अपनी बिटिया के दिए के बा अम्मा? ए बहिनी, दइ त दियबै करित खरीद के, लेकिन जब हमरे लगा वही बजटिया ना है न, त का करी? यही त तोसे कहत ही। ए तो अम्मा का करी हम, हमार महतरिया बपा हमका देहे बा कि तोरी बिटिया के ताई देहे बा? आखिर हमरे तो गर्मी लागत है, तोरी बिटिया के दे दिया तो का करबै हम, बतावा? मुला जब कहती नहीं है तो लइ जा। मरुआ कब ना, लेकिन भाई ता 10-15 दिन में कूलर फ्रिज आ जाए के चाहिए बस, और कुछ हम जानी तो आनी तना है। ए अम्मा, भौजी दियत उअत ना, हमें लागत आ दइहैं ना कूलर फ्रिज, हम बिना कूलर फ्रिज के ससुरे ना जाबे। हाँ, हमें कूलर फ्रिज चाहिए। हाँ, ए दुलहिन दइ दिया, देखत हा हमार बच्ची कैसे रुआवती है, वही तोरे कूलर फ्रिज की ताईं नंगा नहीं है, दइ दिया, दइ दिया तो हम खरीद दिया भाई, गुस्सा ना बच्ची। ठीक है, दइ दीत है बूढ़ा, लेकिन देखित कतरा दिन में हमरे ता कूलर फ्रिज खरीद दिया तू, घबरा ना। ए हमार भौजी, तू जुग जुग जिया हमार भौजी, तू केतनी नीक के बाटू, तोहार दिल बहुत बड़ा बा भौजी, जौन तू हमका कूलर फ्रिज दइ दू। चला, जात ही, और नहीं जइ दिन पानी पीबे, हवा खाबे, तइ दिन तोहका आशीषबै करबै, जानती है कि हमार भौजी इतना नीक के हमें सामान देहे बाटी। हाँ, भतार काटो, लइ जा। तना महंग महंग सामान हमार उठा लइ जाती है, हमार जीवा जरत है। है नहीं तो। एक ठी पवालू देहन, बाल्टी देहन, दुइ ठो थरिया, लोटा, गिलास, चिम्मच सब देहन। वही इनका कमाई रहा पा, फ्रिज कूलर हमार उठा के लइ जाती हैं। घर लुटाना।